तुहा सबका एका खातिर बलान है कि कभो हम ना सुनी कि तू सभे झगड़ा लड़ाई किहो है, आपस में मिल बांट के रहो। हमहू तीन जनी देवरान जेठानन कब्बो लड़ाई झगड़ा नाई किहन, मिलजुल के रहत रहन। वैसे तुहू तीन जनी हयो, तुहू तीनों जनी देवरान जेठान कब्बो झगड़ा लड़ाई ना किहो, मिलजुल के रहो। यह जाने रहो मोटका दुलहिन कि जब तक हमार ससुर जियत रहे, तब तक हम सब ई बाँट बखरा नाई किहन है। जब वो मर गए हैं, तब हमरे हियाँ बाँट बखरा भय है। वैसे तुहू तीनों जनी जब तक हम जीत हैं, तब तक ई बाँट बखरा ना किहो, मिलजुल के रहो। इतना बड़ा घर द्वार है, ओका सम्हारो तीनों जनी मिलके। अरे अम्मा, तू चिंता ना करो, हम तीनों जनी मिलजुल के रहबे। तू काहे खातिर परेशान होती हो इतना? हाँ, नाई तो का अम्मा, हम तीनों जनी देवरान जेठान बहिन बहन यस मिलके रहबे, तू चिंता ना करो तनिको। चलो ठीक है, अब हम जाइत है, तू तीनों जनी मिलके सारा काम कर डारो। केहू चूल्हा चौका देख लियो, केहू गाय गोरू देख लियो, केहू खेती बाड़ी देखियो। ठीक है, अब हम जाइत है, ऐसे सब मिलजुल के कर लिहो, केहू झगड़ा लड़ाई ना किहो। चली बहिनी, हमहू द्वारा मुआरा रखाई आपन, अब हमहू चिंता मुक्त होइ गएन है। अब बूढ़ पुराने होइ गएन, और काउ कइन पइबे। अब तीन तीन पतोहे हमरे आइ गई, तब चिंता करे कौन जरूरत है हम्मे। चलित है, हम दुआरे पे यहाँ बैठित है, केहू चाय बनाए के लाइके दे जाओ हम्मे। चलो, केहू दोनों जनी में से केहू चाय बनाए के दे आओ बूढ़ा कहिया। हम काव कही था बड़की जिज्जी कि तुहिन बनाए के दे आओ। कौनो बात नहीं, हमें बनाए के दे आइत है। चली बहिनी, चाहवा बनाए के दे दी, बूढ़ा अगोरत हुइहैं। सबके कोठरी के तो दरवाजा बंद होइ गवा, सब अपने कोठरी में गई। अब हमें कहिया देहिन का परे। अरे अंगनू माई, अतना दिन आए होई गए तोरे पतोहन कहिया, लेकिन तीनों जनी कबो आपस में झगड़ा लड़ाई नाई किहिन। सब काम मिल बांट के कइ लिहिन, कब्बो नाई देखे रहन सबका लड़त झगड़त। यह जान जाओ अंगनू माई कि बहुत संस्कारी पतुआ हइन तहार। सही कहू बहिरा काकी, अतना दिन से हमार पतोहिया आवत जात हिन, सबके बाल बच्चे होई गए, लेकिन कब्बो आपस में लड़ाई झगड़ा नाई किहिन। सब काम मिल बांट के करत हिन, कब्बो केसुआ की कब्बो मुँह फुलौहल करें। लेकिन का करी, हमार जेरा बहिनो नाई मानत है। अबहीं आजो समझाए कान है कि बहिनी, जब तक हम जियब, तब तक ई घर द्वार सब देखियो, आपस में यहाँ लड़ाई झगड़ा ना किहो। अरे अंगनू माई, डराओ ना, जब इतना दिन तक बिताए लिहिन, तो आगो सब बिताए लिहिन। बहुत अच्छे घर के सब आए हैं, अच्छा संस्कार है। हमरे सबके घर के पतोहन के देखो, कितना सब लड़ाई झगड़ा करती हैं, वो सब ऐसे ढंग से रहे, तो कौन चिंता लाग रहा है? यह जाने रहो अंगनू माई कि हमरे सबके ऊपर इतना जिम्मेदारी हो जात है कि का बताई। सास बेचारिन कितना जिम्मेदारी उठाए लिया, बुढ़ापा आई गवा है, अब इन्हें सबका उठावे चाहिए कि हम सब उठाई, लेकिन का करी, जब सब आपस में हम फुटौहल करत ही, तो हमें सबका तो बचावे परे। अरे अंगनू माई, जब हम सब पतुआ रहन, तब यह डर सताए रहता कि यस न हो कहूँ हमसे सबसे झगड़ा हो जाए। अरे अंगनू माई, काउ कही, अबहीं तक चिंता रहा कि केहू घर द्वार संभारे वाला आ जाए, पतोहे नाई है, आ जाती तो नीक रहत, और जब पतोहे आ गई, तब ये डर सताए रहते कि यस न हुए सब कटन झुंझन मचाए दिए। सही कहत हू बहिरा काकी, अबहीं तक हम सब पतुआ रहन, अब जब सास बन गए तो और जिम्मेदारी बढ़ गवा हमरे सबके ऊपर। अरे हे दुल्हनिया, ले आओ चाहवा रे, तोरे बहिरा काकी आई हिन, वो पी ले दुई घूंट। अरे बड़की जिज्जी, चाहवा लेहा जाओ बनाए के, अम्मा कतना देर से मांगत हिन, कब से बैठी हैं वही मुहरवा पइहाँ। चाह नहीं, अब पानी बनाए के हम लेके जाबे, भतार काटो नहीं के तू ना लेके जाए पौतियो। अरे बड़की जिज्जी, हमें बहुत काम है, कपड़ा उपड़ा वहीं फैलावक है। अरे झिनका तू खाली हो तो तुहिन बनाए दियो चाहवा। हम ना बनाए उनाए पइबे, दिन भर तो हम कमा करत रही थे, सबसे छोट है तो हमें इनके सब दौड़ावत हो, जाओ हम ना बनाए उनाए दे पइबे। अरे मोरी मैया रे मैया, जानो अब समय तीनों कटत जूझत हिन, जौने से हम डरात रहन उहै भवा। जाई देखी दादा कुछ तूरे फुरे डारत हिन, घर के सामानो सत्यानाश कइ देहे ये भतार काटिन। अरे अंगनू माई, जानो यहू तीनों लड़े लागिन दादा, नजर लाग गवा हमार। अरे बहिरा काकी बैठो तू, हम जाइत है देख के आइत है का होत घर में हमरे। अरे नाई बहिनी, हम ना बैठबै, ई घर घर के लीला हुआ है, बैठ के तमाशा नाई देखे चाही केहू घर के, हम हो जाइत है अपने घरे अब। शांत रहो बड़की जिज्जी, नाई तो बतुई गिलासे गिलासा मारब। बहिनी, हम तो सोचेन कि इनके तीनों पतोहिया बहुत संस्कारी हैं, जाई मेल भेंट कुछ के आई, यहाँ आए तो कुछ और तमाशा हुए लाग, जाई अब अपने हम घरे। तू मरबो हमें गिलासा से, आय? तू मरबो? अरे हम ये घर के बड़ी पतोह होई, मार के तो देखाओ हमें, हाथ लगा के देखाओ तो बताई तहार। मरबे ना तो का करबे? तू बड़ी जेठान हुआ तो जेठान एस रहो, अपन जेठप्पन न झारो, जानी कि नाई? नहीं तो मारा मुंह फूट जाए तहार, मोटका नहीं का। और हाँ बड़की जिज्जी, और हमो कहे ज्यादा काम वाम ना अढ़ावा करो, काम कइ के कइ के हम थक जाइत है, जानी कि नाई? जब से हम आए हैं तब से यह सुनित है कि सब लड़ाई झगड़ा ना किहो, अच्छे से रहो, संस्कार से रहो, लेकिन अब हम ई कुल ना कइ पइबे, एकर सबके ढोंग हमरे बस के बात नाई है। हम सबसे छोट हैं तो सब मिलकर हमें से काम करवाओ। तू दोनों जनी बड़ी हो गई हो तो के मतलब ई नाई है कि हम छोट है तो चाहे जितना काम करवा डारो, हमरे थका नाई लागत है, अब हम ना कइ पइबे। अरे का कहते तू तीनों जनी? अबे तीनों जन का समझाए के गयन है थोड़े देर पहले, और अब सब मिलके तमाशा करतियो, तब तो कहियो हाँ अम्मा, हाँ अम्मा, ऐसे हुए जौन तू कहबो। और अब कहाँ गवा तहार सब के संस्कार? भतार काटे नहीं कहे, यक्को जनी जो आवाज निकालो तो मारिन डारब। काहे मार डरबो बूढ़ा? हैं? काहे मार डरबो? आज इतना दिन से हम सब तोरे सामने खाली संस्कारन से रहन, और संस्कार वंस्कार माने कुछ ना है हमरे सबके अंदर। हम तीनों जनी आपस में खूब लड़ी थे, खूब लड़ी थे, खाली तोरे सामने नीक नीक रहन। देखो अम्मा, अब हम बिल्कुल ना सह पाइबे। हमें एक ठो कमरा कह दो, हमें बांट के अलग कह दियो। कैसे अब हमें संस्कार वंस्कार समझ में यहाँ ना आवत है। देखो अम्मा, अब हम यही कुकुरियन के साथे ना रह पइबे। हमें ना कमरा दियो तो हमें गाय भैंसी जहाँ रहती वहीं हमें राख दियो, लेकिन हम इनके कुकुरियन के साथे ना रहबे। हे बड़की जीजी हे, जेठान हो तो जेठान एस रहो, और बहुत हमें कुकुर उकुर ना बनायो, ना तो उल्टा हमहू तोहे कुकुरिया बनइबे, जानियो कि नाई? जो तहार मुंह बहुत खुला रहत है, जौन पावत ही जौन कहत हियो। अरे मोर बहिनी रे बहिनी, हियाँ तो एकदम से महाभारत छिड़ा है दादा। एक बात बता दीत है, सब कान खोल के सुन लियो कि जब तक हम जियब तब तक तो ना ई घर बांटब और ना खेती बारी बटे, और ज्यादा तुहा सबका दुख हुआ तो भाग ठाड़ हो अपने नैहरे। अरे बहिनी, हम तो जानत रहे कि तू सब अच्छे से रहत रहे, और हियाँ तो ड्रामा चलत रहा, ड्रामा। बहुत देखे अब ड्रामा, अब ना देख पाइब तहार सबका ड्रामा हम। एक बात कान खोल के तीनों जनी सुन लियो कि जब तक तो हम जियब तब तक बांटे बिलगै कहिया सोचेउ ना। और रही बात काम के, तो सब बांट चोट के करत जाओ। केहू चूल्हा चौका संभारो, केहू लकड़ी पथरी संभारो, और केहू गाय गोरू के देखो, लेकिन बांटे वाटे तो दियब ना हम केहू कहिया, एका जाने रहू। अहे बूढ़ा हे, खेते पाती का के संभारे? अरे एक जनी केहू खेती बारी के संभाल लियो, ना तो तीनों जनी मिल बांट के करो। एक बात सुन लियो कि आज के बाद हम शिकायत ना सुनी, बहुत होइगा तहार तीनों जन का अब। अरे बहिरा काकी आए रहीन, कहेन एक गिलास चाय बनाइ दे, थोड़े थोड़े दोनों जनी पी लियब। और दादा तू सबे महाभारत छेड़ दियो हियाँ, वो बेचारी चली गई हियाँ से। अरे बूढ़ा, वही चाह खातिर तो इतना बड़ा महाभारत भवा है, केहू नाई सुनिन कि लाओ चाय बनाइ दी, हम तो अपने काम में लाग रहेन, कहेन तुहीं दोनों जनी बनाइ दे, लेकिन वो दोनों जनी नाई सुनिन। अब हम ऐसे जाइत है, और जौन काम तोहे सबका दिया ना, सब आपन आपन काम करत जाओ, और केहू का आवाज नाई निकरे के चाही। अब का दोनों जनी खड़ी होके हमार मुंह ताकत हो? मुंह बाय हमार मुंह ना ताको, जाओ अपन अपन काम देखो। अरे भाई, तू भी सुंदरी तो हयू, तो खड़ी होके तोहे तकबे करबे। तोरे दुनिया में है कहाँ केहू कि जौन दूसरे जाई ताकी? देखो तो भैया बहिनी लोग, कतना दुष्ट है हमार जेठनिया दोनों। हाय दैया घर ही मा बैरन जेठानी, हाय दैया घर ही मा बैरन जेठानी, सोने के कजरौटा मा हम कजरा पारी, सोने के कजरौटा मा हम कजरा पारी।